आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। अरे यही आए, दुकान तो बहुत बढ़िया दिखाती है, यही दुकान पर नौकरी करी। आए, का नाम बाटे? तिवारी डेयरी एंड कैसे का नाम? चल तो यही काम मांगा, यही मिले नौकरी। कौन जो है देश परदेश जाए के, यही मिल जाए नौकरी, यही आराम से खाब, यही करब नौकरी, बढ़िया रहे। अब बताइए, एक जने बैठा है, नहीं तो पूछी, तबे बात बने। का भैया, का हमहूँ भैया नौकरी वोकरी मिले, कुछ काम करे का? मालिक से बात करा। अच्छा, मालिक के यार भैया? मालिक वो सिंहासन पे बैठे हैं। अच्छा, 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 ठीक है, फिर नौकरिया तो करे नहीं कहा भैया, मिल जाए नौकरी आराम से करी। महाजन नमस्ते। नमस्ते। का नौकरी वोकरी मिल जाए? बिल्कुल मिले, काहे ना मिले। नौकरी मिले है। अच्छा, तो कितना मिले महीनों में? भैया, हम तो 10,000 दे सकी थे, इससे ज्यादा ना। खाना वाना? खाना पहले। सबसे बड़ी बात यह है, छुट्टी उट्टी मिले कि ना मिले? छुट्टी मिले, काहे ना, छुट्टी जब काम रहे तो मिले। अच्छा, हाँ, आवश्यकता हमें पड़े तो। हाँ भाई, जरूरत पड़े तब तो मिले। ठीक है, ठीक है, फिर चल कहीं काम करे, महीनों में 10,000 मिले, खानो हे मिले, हे आराम करबे, हे बढ़िया है, ठीक। घरे से फोन आए गवा, छुट्टी चाही, चली छुट्टी मांगी। महाजन, हमरे घर से फोन आवा है, हमें 3 महीना छुट्टी चाही, 3 महीना। अच्छा। वो इसका है कि बाबू हमरे फोन कह रहे हैं, कहे पतोहिया के लड़का हुए वाला बा, घरे चला आवा, घरे देखभाल करे का है। हमार मेहरारू फोन कह रही। अच्छा। तो वो कहे कि चला आवा घरे, गदेला हुए वाला बा। 2 महीना हो गया। हाँ। हमार छोट भाई फोन कह रहा है कि भैया हो, भौजी के लड़का हो गया बा, 3 महीना हो गया, 3 महीना छुट्टी चाही। तो तू बेवकूफा का, तीनों यक्के तो आटे। यक्के कैसे? और का? बाबू फोन किहे, तो 1 महीना हमन लागे। हाँ। हमार भाई फोन की, 1 महीना हमन लागे। हमार मेहरारू फोन की लड़का के बारे में, 3 महीना भवा ना। तो 3 महीने कैसे भवा? अरे भाई, बाबू हमरे पतोहिया के लड़का हुए वाला बा। हाँ। 1 महीना ओके छुट्टी चाही। हाँ। हमरे मेहरारू के लड़का हुआ बा, 1 महीना ओके होइगा। हाँ। हमरे भाई के भौजाई के लड़का हुआ बा। तीनों यक्के तो आए। यक्के आए? और का? ये हो। जा, जा, किंकिया बनी, बड़ी बेइज्जती। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।